ए दुलहिन, देखो हम तुहें आज बताए देत हई, संझवा तनी खाए पी के जल्दी सोइ जाई, भोरवे उठे के बा। तू तो ऐसन कहत हू अम्मा, जैसे रोज हम देरी में उठित है। देरी से उठे के ना कहत हई, ई कहत हई बिहान तनी और भोरे उठ जाऊ, 3 बजे। अगर कहबू तो रतिया भर सोइबे नहीं करी। जेतना कहत हई ओतने किहा करो, आपन दिमगवा ज्यादा ना चलावा करो। 3 बजे उठ जाऊ बिहान सबेरे। अरे अम्मा, बतैबू काहे 3 बजे उठे के बा? बिहान दलिद्दर खेदे के बा, यही मारे कहत हई भोरवे 3 बजे उठ जाऊ। बजरिया से उखुड़ के पेड़ी और दिया लाए दिए हई, सबेरवे सुपवा पीट के उहै दीवा जराए दियो। एतनो कंजूसी ठीक ना है अम्मा, बजरिया से खाली उखुड़ के पेड़ी लेके आई है, पूरा उखुड़िए लाए होतिउ। का करे के उखुड़िया लेके आइब? अरे अम्मा, अगर उखुड़िया लाए होतिउ ना तो पेड़िया तू अपने काम में लगाए लेतिउ और उखुड़िया हम चुही नहीं। ए बहिनी, हम तो जानित है सबसे बड़ी दलिद्दर हमार पतोहिए है। अब तुही लोग बताओ, अबहिन तुलसी बियाह भइबे न किहा, और उखुड़ चुहे का अगवे कहत बा। अच्छा भाई, हम पूरा उखुड़िया लेके आए न, नाही तो चुही उही के बैठ जाते। कान खोल के सुन लो दुलहिन। जानित है, जानित है कि तू उखुड़िया लेके ना अइबू। एक्के बतिया तुहें बार बार ना कहे क होई। ऊ बतिया हम ना कहत हई, हम ई बतिया कहत हई, जहिया 3 बजे बिहान उठ जाई, हमें जगावे के ना पड़े। अच्छा, तो ऐसे काहे ना कहती हू? हम तो जानी उखुड़िया के बारे में कहत हई। पूरा बतिया सुनबे ना करते, अगवे लइके उड़ जाते। पहिले आज बनाए खाए के सोई, बिहान के बिहान देखा जाई। बताओ बहिनी, कितना समझाए रहे अपने पतोहिया के कि भोर 3 बजे उठ जाए, सबके घरे सूप पिटात बा और हमरे घरे अबहीं सोता पड़ा बा। अबहीं सोइए रहे, उठे ना, जब सबके दलिद्दरवा हमरे घर में घुस जाई तब जाके सोए के उठे। एकरे तो तनको चिंता बटबे नहीं किया, बस खाली खाए के चिंता लाग रहत है। कौन पतोह लइके आए हम, हमरे तो समझिए में ना आवत बा, एकर माई कौन सहुरवा एका सिखाए के भेजे बा। अरे सुनत है दुलहिनिया, ए दुलहिनिया, ई देखो बहिनी महारानी के, ई तो अब सोए के उठत हईन। काहे आधी रतिये के हल्ला मचाए हउ अम्मा? ई तुहें आधी रात देखात बा? भोरे 3 बजे उठे के कहे रहे, 4 बजत बा। 4 बजत बा ने अम्मा, हम जात हई सोवे, 5 बजे हमें जगाए दियो। का रे, सब केहू सुपवा पीट के चली आई, न ते कहत है जात है सोवे, 5 बजे जगाए दियो। का हमरे घर में दलिद्दरवा ना खेदाई का? कहाँ से खेदाई? सबसे बड़ी दलिद्दर तो तहीं बैठी है। कहीं ऐसन देखे है कि दिन निकले पे दलिद्दर खेद जात होए? का तोरे नैहरवा में दिन निकले दलिद्दर खेदथिन? हम अपने नैहरवा में न अम्मा 8 बजे सोए के उठत रहे, तो हमें का पता कै बजे वो लोग दलिद्दर खेदत रहिन। उ तोर नैहर रहा, चाहे 8 बजे सोए के उठ, चाहे 10 बजे सोए के उठ, उहाँ के रीति रिवाज यहाँ ना चली। यहाँ जैसन हम कही वैसे चले क होई। ई हमरे बूढ़ा जौन है ना, ना अपना सोइहे ना हमें सोवे दइहे। बताओ, आधी रतिये के जगाई दिहिन। कहाँ हम 5 बजे रोज सोए के उठत रहे, कहाँ आज 3 बजे से कनवा के लगा चाय चाय लगाए हैं। का हो अम्मा, ई कुल कमवा बूढ़ पुरनिया क है कि जवान जहिल मेहरारू क है? जौन कमवा तुहें करे के चाही तौन पतोहिया से करावत है उ। सिखावत है तो सिखबू नाही। बिहान के मान लेव हम और बुढ़ाई जाई तो का हमरे घर से दलिद्दरवा ना खेदाई? जाए के सुपवा और उखुड़िया के पेड़िया लेके आओ और सुपवा पीट पीट के कोना कोना से दलिद्दर भगाओ। तू ही काहे ना सुपवा पीट लेतू अम्मा? कई जनी दलिद्दरवा भगावे में लगी हैं। जितना कहत है उतना कर, सुपवा लेके जल्दी से आओ। ई देखो बहिनी, ई तो हईन आजकल के पतोह, नैहरे से कुछ सीख के आई ना, जब सिखावत है तो सीखतो ना हईन। ले सुपवा उखुड़िया के पेड़िया लाए दिए है अम्मा। लेव नाही, चल के सुपवा कोना कोना पीट डारो। अरे अम्मा, ई कुल हम कहियो ना किए है। ना किए है तो अब करे के पड़ी, हम तो सिखावे खातिर खड़ी है ना। तो एकरे माने बूढ़ा तू हमही से करेबू, अपना ना करबू। इतना दिन से तो हमही करत आवत रहे, का तू करत रही है? अब तू आए गए है तो ई कुल तू ही करे के पड़ी। बिहान के जब तोहरे पतोहिया आई, सीखे रहबू तब ना अपने पतोहिया के सिखैबू, और जब सिखही ना रहबू तो का ओका सिखावे जैबू? अबहिन हम लड़कोर भइबे ना किए, ना एक्को बेटवा भय, ना एक्को बिटिया भय। अब पतोह के बारे में पहिले सोचे लागी। अरे आज ना हईन, बिहान के तो होइबे करिहें। एक्के दिना में होइ जइहें। बिहान कहत है, बिहाने ना होइहें। अरे कहियो न कहियो तो भगवान तुम्हें बाल बच्चा देबे करिहें। जब तू ही कुछ ना सीखे रहबू तो बिहान के बाल बच्चा होइहें तो उन्हें का सिखैबू? तब ऐसे कहो ना अम्मा, हम तो जानी आज सुपवा पीटी बिहाने लड़का होइ जाई हमरे। यहार वहार के बात ना कह के जल्दी से सुपवा पीट के दलिद्दरवा भगाओ। वैसहू बहुत देरी होइ गवा है। अब्बे कुछ देर में दिनौ निकरि आई, घूम घूम के कोना कोना में सुपवा पिटबे। अरे, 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 का रे दुल्हनिया, हम तोका दलिद्दर देखात हई? नाही अम्मा। तब तै काहे मोरे मुँहा के समनवा सुपवा पीटत हे? उ तो हम देखत रहे कि सुपवा ठीक से पिटात बाय कि नाही। कहत हई घर के कोना कोना जाए के सुपवा पीट, तो हमरे मुँहा के समनवा एक सुपवा पीटे लाग। अब खड़े खड़े देख मत, जल्दी सुपवा पीट। अरे दुल्हनिया, कुछ मुँहा से बोलबे कि खाली सुपवे पीटबे? बोलहु पड़ी अम्मा। अरे बोलबे ना, दलिद्दरवा भगिहें कैसे? ई बतिया तुहैं अगवे कहे के चाहत रहा ना अम्मा, अच्छा कहत हई। हलवा पूड़ी पेट में, दलिद्दर भागे खेत में। हलवा पूड़ी पेट में, दलिद्दर भागे खेत में। हलवा पूड़ी पेट में, दलिद्दर भागे खेत में। का रे दुल्हनिया, सुपो पीटे के टाइम में तो खाए के बारे में सोचत है, खाए के सोबत लगा लिहे अगवे। ई तै का कहत है, ऐसे दलिद्दर भगाए जात है? तो और का कही, हम तो तुमसे अगवे कहे रहे कि ई कुल कहियो हम ना किए ही, लेकिन तू जबरदस्ती हमसे करावत है। यहाँ तोहार हलवा पूड़ी ना चली, यहाँ ऐसे कहो, ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए, ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। समझ में आए कि अबहिनो समझावे के पड़ी? समझ गए अम्मा, समझ गए, अब तुहैं ना समझावे के पड़ी। जैसे बताए है वैसे किहे, एक बार सूप पीटबे तो एक बार कहिबे। ईश्वर आवे दलिद्दर जाए, धइ धइ आवे लइ लइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, धइ धइ आवे लइ लइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, धइ धइ आवे लइ लइ जाए। हे भगवान, हम कैसन पतोह लेके आए हई, ये देख लेव। का रे दुल्हनिया, तोसे काव कहे कहे है ते काव कहत है? तू जैसन सिखाई अम्मा, वैसने न हम कहत हई। हम तोसे काव कहे है, सुपवा पीट पीट के कहिबे, ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। और तै काव कहत है, ईश्वर आवे दलिद्दर जाए, धइ धइ आवे लइ लइ जाए। कुल हमरे ही घरा से लइके जइहें। अच्छा कहत हई अम्मा, कहत हई। दलिद्दर आवे ईश्वर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। दलिद्दर आवे ईश्वर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। दलिद्दर आवे ईश्वर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। का रे दुल्हनिया, केतना तोका समझाए नाय, तबो तोरे समझ में नाय आवत बा। तै दलिद्दर भगावत है कि उ दलिद्दर के बोलावत है? जैसन तू हमें कहा कही हो, हमें देखो वैसने तो कहत हई। तोसे काव कही, तै काव कहत है? ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। अब की बार तै काव कहत है? दलिद्दर आवे ईश्वर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। तै तो उल्टा और हमरे घर में दलिद्दर बोलावत है। अच्छा अम्मा, अब की बार हम ठीक से कहत हई। रहा दे, तोका हमरे घर से दलिद्दर नाय भगावे के होई। देखत है दिनो निकरि आई, दलिद्दरवा भगवे नाय करी। रहा दे, हमहीं सुपवा पीट के दलिद्दर भगाए देत हई, तोसे कुछ होए वाला नाय बा। सुपवा पीटो अम्मा, हम देखत हई दलिद्दरवा भागत बा कि नाय भागत बा। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ए अम्मा, तू सुपवा से कोनवा कोनवा पीट के दलिद्दरवा भगाओ, हम जाए के दिया लेके आवत हई। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। अरे चाची, तू काहे दलिद्दर भगावे आए हो? बड़की जिज्जी से काहे ना दलिद्दर भगवउतिउ? अरे दुलहिन, का इनसे हम दलिद्दर भगावे कही, उल्टा ही और दलिद्दर बोलावत हैं। ई कुल कहियो जब हम करबे ना किहे त कैसे करी? तबो बूढ़ा हमसे जबरदस्ती करावत रहिन। का हो जिज्जी, तू अपने नैहरवा में देखे ना हो कैसे दलिद्दर भगावा जात है? नैहरवा में तो हम 8 बजे सोए के उठत रहे, तो कैसे जानी दलिद्दरवा कैसे भगाया जात रहा? हमहू लोग तो नैहरवा में 7-8 बजे सोए के उठत रहे, लेकिन ससुररिया में सब सीख गए। देख लगे 3 बजे उठ के सूप पीट के देखो दिया जराए के बैठी है। सबके घरा में से दलिद्दर निकर गए, सूप पिटाए गए, और तोहरे घरे अब सूप पिटात बा जिज्जी। ईश्वर आवे दलिद्दर जाए, लइ लइ आवे धइ धइ जाए। ईश्वर।